का बताई, घरे वाले कहे रहेन दिल लगाई के पढ़ा। क्यों रे? मैंने दिल तो लगाई लेहे, अब पढ़ाई नाहीं होत बा। हे हो। हाँ। एक प्रश्न के उत्तर बतावा, पूछी। हाँ, पूछो, पूछो। I am going to toilet. एकर उत्तर बतावा। बस ही। मैं शौचालय जा रहा हूँ। पहले हमारा प्रश्न उत्तर दे। अरे, मैं शौचालय जा रहा हूँ। उल्टा सीधा का खा ले, आज पेट भरत। कहा है, इतना भेड़िया दहशत फैले बा। हाँ। कितना भेड़िया मारात है। हाँ। हाँ। कुल भेड़िया ही थोड़ी के हुआ है। हाँ। अरे, कुल कोने अतरे खुरखुर खरखर ले ले, जौन बा आशिक हैं जूता है, वो धैक चपहरा जात है। अरे यार, कहत ही, आज बहुत नीक लागत हो। सही में? हाँ। Thank you, thank you. हम मजाक करत रहे। इनकर ये का भवा? का भा तोहरे? तबीयत खराब बा, गोड़ हाथ पिरात बा। गोड़ हाथ पिरात बा? क्यों रे? चलो उठा, हम दवाई दवाई देते ही ना। नहीं, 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 दवाई नहीं। अरे कहत ही, चलो उठा, दवाई दवाई देते ही। कहत ही दवाई देते ही। तबीयत खराब ना बा। कहत ही यार, जौन डॉक्टर पर्चवा पे लिखत हैं, हमरे से एक समझ में ना आई, तो खाली मेडिकल स्टोरी वाले के समझ में आवत है। नहीं जानता का लिखत हैं? हाँ। वो इहे लिखत हैं, हाँ। हम लूट ले है, तू लूट ले। हाँ, अरे कहाँ बाटा यार, रस की जगह चले के रहा, अब तो चल जाते। अरे आई फोन। हाँ, हाँ। अरे आई फोन बड़ा मस्त। No, no, no. का बताई, घरे वाले कहे रहेन दिल लगाई के पढ़ा। क्यों रे? मैंने दिल तो लगाई लेहे, अब पढ़ाई नाहीं होत बा। ए हो, हाँ। 500 रुपये दे। 500 रुपये? हाँ। पैसे वैसे नाहीं ने। पैसे वैसे नाहीं, हमेशा पैसे मांगत रहा देता है। जब मांगे तब पैसे नहीं जाओ। हाँ, पैसे नाहीं ने, दिमाग जिन खराब कर। हम जाते हैं, वो वीरेंद्र मौर्य बीडीसी की हैं, अब आवत है 1 घंटा में, ठीक बा, घूम के। देखी वीरेंद्र मौर्य भेटात है इनकी ना, जौन बैठे काम बा हमार। ये बीडीसी नाहीं है का? नहीं चाचा, पापा बाटन नहीं। तोहर पापा नाहीं है? नहीं। चलो ठीक। चलो ठीक है। हे भाई, हे भाई, अरे रुका तो। का बा बोला? अरे 500 रुपये दे देते। 500? हाँ, काम रहा, 3 दिन लौटाई दी। अरे 2-3 दिन तू ना, एक हफ्ता में तो हला, 1000 ले ले, कौनो दिक्कत नहीं ना। अरे मांगे तो पैसे नहीं रहे। हम ही भी दे आउबे के हाथ से पकड़ेगी तो। ए भैया, जल्दी रस्सी डॉक्टर लगे, हमार बॉडी चेक करवा दे, परेशानी बाटे। चला, हमारे एक दोस्त हैं, डॉक्टर हैं, चला उनसे दिखवा देते ही। चला। का भैया? डॉक्टर साहब, हमारे भैया बॉडी चेकअप कर देते। अच्छा, बॉडी चेकअप कर दे। तो भैया कैसे आया है? चल का डॉक्टर साहब? अच्छा, चल के आया है? भैया इनकर गोड़ो सही बा। कहत है कि तोहार बड़का भैया कहाँ बा? अरे डॉक्टर साहब, बगली में बैठे बाटे। भैया हो, इनकर आँखों सही बा। अच्छा। हाँ। कहत है भैया, यार भैया पगलेट है क्या? अरे डॉक्टर साहब, ये का कहा था? भैया हो, इनका कानो सही बा। मुबारक होई भैया, इनका बॉडी चेक होई गई बा, कुल पार्ट इनकर काम करत बा। मजा बतियाए में मंगा ले ब्लूटूथ। हैं? वो इस पहली रात, रात जवन बा, आज तुरंते सुनाई लागत रही। हैं? ब्लूटूथ मंगा ले ही, अब दिक्कत ना है। देखी थे अब कैसे सुनाई। के वहाँ फोन आवे, तुरंते सुनाई लागे आई के, हैं? कान पारे सुनाई लागे। आवे ये सुने, अब पता लागे कैसे सुने। अच्छा वाला है एकदम। अब तो वो जाने न पाई। अब चलत ही एका चार्ज लगाओ, तब बतिया जवन बा, हैं? No, no, no. चाचा, चाची कहाँ गईन? तोहे कहीं नहीं पता यार, तोहार चाची हमें छोड़ चली गईन। सुन के बहुत अच्छा लागत है। जानत हो? हाँ। जब बचपन हमरे बुखार आवत रहा, तो हमरे मास्टर जी की दो एक बात बहुत अच्छी लागत रही। का? यह कहत रहन कि भैया हो, 2 दिन नहाया जिन और 3 दिन स्कूले जिन आया। कहत ही 100 नंबर हो गई। हाँ, तो हम गए। कहीं चली गई? हाँ। चल। का भा? केस बहुत भागत हटे ना? कुछ ना, वही जौन राजकुमार भैया नाई हैं, हाँ। उन्हीं की दुकानी में से 5 रुपये कुरकुरे चुराई ले रहे। ये तो भागत है। हाँ। कुछ दवाई कमी, दवाई लिख ले। डॉक्टर साहब, हमार तबीयत खराब बा, दवाई दे तो। अच्छा, तबीयत खराब बा, दवाई हम दे दिए, तही आराम हो जाए, ठीक बा? बहुत कड़वी दवाई जिन लिखे डॉक्टर साहब। कड़वी दवाई डॉक्टर साहब जिन लिखे। है ना, 1 किलो जलेबी लिख दे, ये खाए लू, आराम हो जाए। दवाई कड़वी कड़वी जिन लिखे। एक चीज बा, हाँ। बिना गुनाह हम चार गो दाह। का बोलत है? अरे, का बोलत है, जैसे वह कि बिना फालतू के मारा जाए, परेशान किया जाए। कहाँ गती है, कहाँ था? अरे, बहराइच के भेड़िया के चक्कर में बेचारे सियार रेला जाता है। जानत हो, जैसे अगर डॉक्टर केहू के अगर चाय और चावल, हर एक देश भैया चाय और चावल जिन खाया, नहीं? लेकिन अपने भारत के ऐसे लोग हैं कि चाय और चावल के चक्कर में डॉक्टर एक छोड़ देते हैं। अरे, अरे सुनत हो, ये देखा कैसे बिगड़ गई। आवत है। कैसे बिगड़ गया? अरे, कहा था, अबू सुनबू? आवत है। भैया हो, पानी में बैठी भैंस और सीरियल देखत मेहरारू, कबहूँ उठ नहीं सकत। भैया रे, जितना जने मेहरारू से अपने जरत हिन, मेहरारू खराब लागत हिन, ना? लेकिन ऐसे ना लागे के चाही। अगर मेहरारू न रहे, तो जान ला घर न चले, हैं? लेकिन अब कुल मिला जुला के जानत है, लोगन परेशान रहत हैं। अरे यार, मोबाइल ही लेता है, चल के। अच्छा, जा, जा, ले जाओ। एकदम जिंदगी नरक बा। जान ल, दिमाग खराब, ऐसन मन कहत है, गड़िये से ले जाई, 200 की स्पीड में ले जाई, भिड़ाई देई। आवत नहीं। आवा। आई गो, भैया रे, के जान ला कि कबहूँ मेहरारू से ना परेशान होए के चाही। मेहरारू अगर रहीन घरे, जान ला कि एकदम घर एकदम स्वर्ग लागत है। चली? चल, चल आवा। हम अपने मेहरारू बिस्कुट ना खियाई पावत ही, तोहे कहाँ से खियाऊ? हट, हट। हे हो। हाँ। एक ठे प्रश्न के उत्तर बतावा, पूछी। हाँ, पूछा, पूछा। I am going to toilet. एकर उत्तर बतावा। बस ही। हाँ। मैं शौचालय जा रहा हूँ। पहले हमारा प्रश्न उत्तर दे। अरे, मैं शौचालय जा रहा हूँ। उल्टा सीधा का खा ले, आज पेट झरत। हे हो। हाँ। तो इंग्लिश बोले निक लागत है कि लिखे में? अरे यार, ना हमें इंग्लिश बोले निक लागे, ना लिखे में निक लागे, हमका खाली इंग्लिश पिए निक लागत है। कहत ही, हमें छोड़ के नैहरे जिन जाव करा, हम तोहसे बहुत प्यार करी थे। का तुहिन प्यार करत का? हम तोहसे बहुत प्यार करी थे। तुहिन बिना हम सारी दुनिया से लड़ जाए। तो दिन भर हमहीं से लड़त रहत हो। तू कहा हमार सारी दुनिया। ए, छोड़ दे, दू लड़के के बाप बन गया। तोरी दू लड़के के बाप बन गया ही। कुकर केतना पुरान हो जाता, सीटी मारब ना छोड़ब। जब भी तो जो हमरा गम नहीं हो, तोरा नियन माल हमरा कम ए सुने, तोरे कमी मारे पे निमी पेड़ में बांध के ना झुरवा देबे।